काम होइ गया? अरे रोडवा कमवा तमाम होइ गया कि नहीं? हाँ, कुल कंप्लीट होइ गया, लेकिन एक दिक्कत है। का दिक्कत? दिक्कत ये है, रात की लाइन कट गई रही। रात की लाइन कट गया तो लाइन से का मतलब? लाइन से ये मतलब बाटे, हाँ। तो डामर गिराए के रोड करिया कइ देन और कुल डामर गिट्टी बच गई बाटे। माने रोडवा करिया होइगी बा ने? हाँ, रोड करिया होइगी है। चला ठीक बा, कौनो बात ना, जब करिया होइगी बा ना, जवन बचा बा बेच दे, बेच के पैसा लियावा, जमा कर देई। ठीक है। हाँ, अब बच गई बात। नमस्कार मैडम जी। हाँ, नमस्ते, नमस्ते। कहत हई लेटरिन खाते रहू, कहिया डामर गिट्टी खाए लागू? का कहा, का कहा, तनी फिर से कहा। उहे कहत हई लेटरिन त खाते रहू, कहिया डामर गिट्टी खाए लागू? हाँ, हम लेटरिन खात हई? और के खात हुए? लेटरिन तय खो, तोर खानदान खाए, तोर माई खाए, तोर बाप खाए, तोर पूरा घर परिवार खाए। लेटरिन हम काहे खाई रे? हैं? हमार घर परिवार कहाँ से खाए? अरे शौचालय की बात करत है, वो जौन सोचा तू लेटरिन ओकर ना बात करत है। आ? शौचालय। शौचालय ऐसे कहे के चाहे ना कि मैडम जी शौचालय। तू तो कहा था आए के लेटरिन खाई गयो। हाँ, तो वही खात खात डमरो गिट्टी खाई लागू। तोहार कहे के मतलब का है? हमार कहे के मतलब ये रोड बनाओ, बारिश में बह गए पूरा। ई नयका रोड बह गया? हाँ, बह गया, तबे ना आवत है तोहरे लगे। ऐसे कैसे कह देता नयका रोड बह गया? नयका रोड में रिपेयरिंग कराए हैं, बढ़िया से बनवाए हैं। अरे ओकर बात हम ना करते, जवन कलिया बना है। कलिया वाला बह गया? हाँ, अब बह गया, चोरी हो गया, ओके तू जाना। देखा, हमरे ऊपर गलत सलत इल्जाम तू लगावत है। जितना ओमन काम रहा, हम पूरा काम कराए दे है। बहाई चाहे जौन मन तमन होए। का दुए दिन में रोड खराब हो जाए? देखा भाई, 2 दिन और 4 दिन वाली बात हम ना करत हई। बात हम करत हई कि हमन गड़बड़ी बिजली विभाग का है, जाए के वहाँ कुछ दरखास्त दा, कंप्लेन करा। अब हमार कपार नोचे का मिले, हैं? तो बिजली विभाग कौन गलती बाटे एमे? भाई, लाइनिये काट देस त अनियार होई गई, गिट्टी डामर जहाँ तहाँ चला गया। रोड नहीं पर पास बराबर। मतलब। हाँ, भाई, के का करी हम? ट्रांसफार्मर बोली है। कैसे बोला है? लाइन तेज आए, पता नहीं का भा, तनी छरछराई मारे धड़ाम। का है भाई, ट्रांसफार्मर जा रहा है तोहार ना? तनी कहाँ देखा ना है ओके? नयका रोडवा जो ना बनत रह गइल। तो रोडवा बा कि वैसे ही चला आया बिना देखे? अरे हाँ यार, हमारे चप्पलवा में चपक के पुला देखे, नीचे जमीन देखाई ना। हाँ, तो समझ में ना आए कुछ। नहीं भाई, केकरे अंडर में रहा रोड? नहीं के अंडर में रहा। देखा भाई, तू सब हमें गलत सलत इल्जाम लगावत हा। हमार जितना काम रहा हम कराई दे। अब ये कहत हन कि तू रोडवा ही नहीं सही बनवाऊ, और तू कहत है ट्रांसफार्मर जर गए। हमें रोडे से लेना देना ना हो, हमार वो ट्रांसफार्मर हमें कैसे व्यवस्था हाँ, हो? जहाज से चाहिए, जहाज से। ट्रांसफार्मर तुम्हें व्यवस्था चाहे? हाँ। ट्रांसफार्मर व्यवस्था चाहे, पास ओस करा है, फ्री में जलेगा। अरे, आजा पुरखा हमार ना पास करन, हम कहाँ जाए पास कर? फ्री में हो जाला, हम फ्री में आजा जाला। पुरखा समरसेबुल और चक्की और उ कूलर, फ्रिज, ई कुल ना चलावत रहन, जाना? ओटिया तो उसे देत रहन, हम हाँ, लोग देत हाँ, रहन। ओटिया, भाई, ओटिया देखना थे, अब चाहे जवन कहा, लेकिन एक चीज ये हुआ, यहाँ हमार कपार जिन नोचैया बा। हमार सामान साइन करा, साइन करके तोहे दे देब, चला जा हैंडल पे, लाद के उठा लिया बा। अब हम अपने घर में थोड़ा का बुक के धरे है। मतलब हमें ना मिले यहाँ से। यहाँ, अब हम अपने घर में धरे है, हैं? जीत ला तू अगली बार विधायकी, जीत ला, जीत ला। अरे हो, देखा। अरे बच्ची, कैसे बड़ा रुआब झाड़ के गयन हो? अरे, उ सार अपने गाँव नेता सार, एकरे गाँव वाले जान तू, हाँ। एक बात मानत हैं। एक बात मानत है? हाँ। माने जेके कहि देउ जितावे के हो, तो ही जितई है। हाँ। एक काम करा मुंशी, कुल काम छोड़ के ना, जवन जवन उ कहा है, ओकर काम करा। ठीक? हाँ, वो चला जाया, कह द्या, विधायक जी कहिन है, तोहार काम एकदम होइ जाए पूरा। हाँ। ए मैडम जी है, जौन नलिया लगवाए रहू ने, हाँ। आधा पानी देत हो, आधा देते ही ना है। बोरवा उतना आधा कराए रहा। अब बोरवा तू करवाए रहो, हम करवाए रहे? माने भाई, हम मनई भेज दे, पैसा हम दे दे, अब हम थोड़ो देखत है बोरवा आधा भ हो, पूरा भ हो। अब ओकर जिम्मेदारी तोहार खड़ा है, देखा भाई। एकर मतलब तू आधा खाई गऊ, आधा भेजे रहो सामान। देखा, ज्यादा जिन बोला, समझा? होता है अगर विधायक ना, तोरे समझ में आवत कैसे काम होत है। ई बतावा, नलिए लागत खड़ा रहा तू, हैं? हम खड़ा रहे, कहाँ, जितना सामान मिला हम उतना ही बोर करब। उतना ही बोर करे हो? हाँ। आधा पानी आवत है? हाँ, आधा आवत। तो एक काम करा, तब तू आधे में संतोष करा। जहाँ पानी ना आए बाटे, मनई नदी से लिया के पियत हन, कुआं से काढ़ के पियत हन, कतौ दूसरे घरे लुक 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 करे जात हन, ओसे भल है कि नहीं है? भाई साहब, लेकिन हमें पनिया पूरा चाहे ने। पनिया पूरा का फिर से कुछ पैसा लगा के बोर कराई ले। देखा, तोहे जिता दिया तो ओके पूरा बोर करा, जो पूरा पानी आवे। हम्मे जिताए के तोहार सब साफ ये मतलब बा कि जितना भी बजट आवे तोहे से कुल दे देई हम। हाँ? मतलब जितना बजट आवत है, एकर मतलब केहू के ना देबू, तू अकेले धइ लेबू। अकेले कहाँ धरत है, वहाँ नल लगवाए दे। अब ये ट्रांसफार्मर दे है, ये देखा रोडे के प्रस्ताव लेके आए गए हैं भाई, जौन बिगड़े हमें करावे क होबे करे। ये देखा, जितना गलत काम रहे ना, उतना प्रस्ताव तोहरे लगे आए, अगर गलत न रहत, केहू ना आवत है, जानू? कहो मैडम जी, अच्छा, तोहे जीते छवे महीना भा है ना? हाँ, अबहीं छवे महीने भा है। इतना बड़ा हवेली कहाँ से बनवाए लो? ए, हवेली के विषय में सोचा जिन। कुल लूट के धरे हन, वही बनवावत हन। सही कहा। तू सब सोचत होबा कुल विधायक ये सब ना, लेकिन हमार विधायक ना केतना पैसा कमात हन, का करत हन, तू सब ना जानत होबा। का करत हन? भट्ठा पे रहत हन, भट्ठा पे। ओ, मतलब ईंटा पाथत हन का? बे! अरे। पागल का जनी क्या का? हमार विधायक भट्ठा के मालिक हन, चार चार भट्ठा हमरे अंडर में बाटे। तब भाई, तब इतना बड़ा बनवा। ए, मैडम जी, ए, गौशाला बनाए हो कि कब्रिस्तान? आय? ई गौवा में गौशाला बनवाए हो, कब्रिस्तान कौनी गड़ावे बदे? ई बतावा, तुहे के भेजेस है? कवे किरे को रेख नाई हन का? हम लागत बा। जानत है? नाही, हैं? जानित नाई। दिमकवा तोहार काम करत है कि नाई? कैसन दिमकवा काम करे के? गौशालवा हम बनवाए है, हैं? हम बनवाए है? नाही, ओके हम बनवाए है। अरे भाई, कहाँ से आए जात है, एकदम दिमकवा खाए, एकदम दिमाग के दही का बनाए। बात बा, साफ साफ बताओ सबके। अरे, एक्को गोरुन के चारा परत है ओमा? अब गोरुन के चारा परे और चाहे जिन परे, ओसे हमसे नाई मतलब बा। गौशाला हमरे कोटम नाई बा। तू चला जा सीधा प्रधान किहाँ, तोहरे गाँव के जे सरपंच होय, ई कुल आपन सुविधा, कंप्लेन, शिकायत कुल तू ही अपने प्रधान के सुनावा। ए विधायक, तब तो वोट देत के कहलू कि सारी सुविधाएं उपलब्ध बा। हाँ, सही कहा था। एक सरी सुई चाही, तबो हमरे के यहाँ रिपोर्ट करा। अरे भाई रे, कहाँ हो बैनर देखावा, ऐसन कुछ छपवाए है हम, देखाइबा? बैनर का तोहरे सामने बा, नल लगवा रू, आधे पानी देत बाटे। अब हमार काम रहा, तोहरे दुआरे नल लग गई, और पानी दे, और चाहे जिन दे, भाई, हम अपन नीचे थोड़ा कहीं पानी निकाले बदे। कौन रोडवा से आया है? हैं? यही नयका जोन बना होई साहब। तो कुछ देखा है, कैसे चला आया खाली? उ रोड ना बना। हाँ। उ खाली करीबा पेंटस पोता लिपा। उ ना देखान तोरे आँखी से? का बताई भाई, जौन देखाल तौन लेके आए, ई बात बा। तो ई जवन तू लेके आए है ना, ई हमार काम ना हो, एके लेके तू जा, जेकर काम। काहे कहलू कि छोटी से छोटी या बड़ी से बड़ी समस्या कुल हमरे लगे आई। देखा, छोटी सी छोटी, बड़ी सी बड़ी, जवन विधायकी कोटा में रहे, वही सुविधा मिल पाए, ऐसे ज्यादा। वोटवा लेत के तो नाई कहो कि नाई हम कुल सुविधा न दे पाई, इहो तो कहे चाहत रहा। भाई, वैसे में जीते वाली बात रहा था, वैसे में इतना ना दिखाई जाए। का मुंशी, मोबाइल आपन बात करत समय ना तो बंद करके रखा करा, तोसे ज्यादा परेशान होइ गई हम। ठीक है भाई। हाँ, आजो बाद मोबाइल बीच में बोले के ना चाहे। मुंशी बतावा। मुंशी हो भाई, फोन ले लिया बा का? भाई हमार मुंशी है। लागत यो कमीशन तगड़ा पावत बा हो। अच्छा। ई घरवा के कर? ए, नहीं एक बार। घरा हमार है। ओ। मुंशी हमार ईमानदार आदमी है, का समझत है? ए, लड़किया, हमार ना लगवाइबू कि ना लगवाइबू, बताओ पहले। देखा, ज्यादा गरजा जिन, एक दाई नल लग गए, दूसर की दाई जाए के चंदा लगा के ओकर रिपेयरिंग करा। हमार ना लाइक बनवावा, नहीं तो हम हमरे गाँव में आइबू, वोट आने वोट को देवे ना देवे। हाँ? एक वोट न जाए भाई फिर साहब। नल लेबा फिर? हमें नल ना चाहे, अगर हमें वोट ना चाहे। हाँ, जी नहीं आओ हमरे गाँव में। हाँ, तो हो जी ना, जा, हाँ, देख जा। ले। आए हन बड़का नेता बनाए। ये बताओ, गौशाला में देखभाल होई कि नहीं? गौशाला में हम देखभाल ना कर पाए, सीधी सी बात। जेकर काम बा, उ जाए देखे। हमें लिख के दा, वह चिट्ठिया लिख के दा। तो का लिख के देई? वह लिख के दा कि हम तोरी की आल है, तू एक कहो सुनू ना। जा प्रधान से लिखवा के लिया, हम लिख के दे दे, जा। एक बात बता भैया। प्रधान के हम ना जाब, सुना राजू। गोल गोल घुमावा तू। गोल गोल घुमावा तू। एक बात बताई, एक ओर जा दीवाल तोड़ दे, गाय निकल कुल भागी चरे खाई, जैसे पहले चरत खात रहे। मैडम जी। अरे वह कमवा अगर रहा सही ना, ओकर ट्रांसफार्मर लगवाए थे। हाँ मुंशी जा, जा ओकर कुल काम कर दे, काहे से ओकरे गाँव में ज्यादा वोट बा, ई एक्का दुक्का वाले से ना ज्यादा मतलब बा। पहले नोट करा, पहले रोड एक नोट करा, तब जाया यहाँ से। जब मैडम जी कही तब नोट जा, जा, तू अपन काम करा, पहले वो आदमी काम करावा। ए मैडम जी, एक बात कान खोल के सुन ले, 1500 वोट बा हमरे गाँव। तोरे गाँव 1500 है? 1500 वोट बा। हाँ। एक गौशाला हाँ। नाई देखभाल कर पावत तू। देखा भाई, हमार कहे के मतलब ई बा कि वोटिया जब देत जात ह भाई, हमें ऊपर ही वोट मिलत ह। अब प्रधानी कोटा में गौशाला आवत है, तो ई प्रधान करिहैं कमवा तोहार ने। एक चीजिया हम बार बार घुमाए चाहत हई, जब ओटइया माँगे गए रहू, त छोटी से छोटी, बड़ी से बड़ी समस्या उ हमरे आज ख्याल बा, 6 महीना बीते रहा, देखा, तोहरे ना ख्याल होई। हमरे खूब ख्याल बा, हमरे खूब ख्याल बा भैया कि हम तोहार नल बिगड़े, नल बनवाए देब, तोहार नल लगवाए देब, खड़ंजा लगवाए देब, बाकी तोहार रोड पक्की कराए देब। अगर ज्यादा मेल मिलाप रहे भाई, तो शादी बियाह में नगद कुछ मदद दे देब। हमार ई कुल काम बाटे। हाँ, तो इहो कह रहे हो कि राशन न रही तो हम राशनो पहुँचाए देब। ना, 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 ई गलत कहत है तू, ई सरासर गलत कहत है। हम राशन पहुँचाए वाली बात एकदम कतई करे ना है। सुना, हम बतावत है, चलो दरखास्त लिखा जाए, सीधा वहाँ दे जाए मुख्यमंत्री ऑफिस पे। हाँ, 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 जा, जा। तो 1500 वोट तोहार कट। चल, दरखास्त दे दिया जाए, तब माने समझ में आए। वोट न देबा? वोट न दिए, एको वोट न जब वोट न देबा, तब का तोहार तेल लगाई, हम जान के ना, ये कहत है कि जा, अब तोहे वोट न देब, लेकिन 5 साल बीते के बाद ना, जब हेई चले लागत, फिर सब देत है। जा, अब तू निकल जा, बाद में समय बताए। तो हेलो गाइस, नमस्ते, प्रणाम भैया, हम हैं रुनझुन जौनपुरिया। तो भाई लोग, वीडियो कैसन लगा? अगर वीडियो अच्छा लगा हो तो भैया वीडियो को लाइक करा, चैनल पे जे जे नया हो चैनल के सब्सक्राइब करा भैया, और यूट्यूब पे देखत होवा चैनल के सब्सक्राइब करा, और फेसबुक पे देखत होवा तो फेसबुक पे फॉलो करा। और हाँ भाई लोग, ये वीडियो केवल मनोरंजन और मनोरंजन के लिए बना बा। भरपूर एंजॉय उठावें, आनंद करें, एमन वास्तविकता से कौनो भी मतलब ना आवे, किसी के ऊपर हम लोग उंगली ना उठाए है। ये आपसी मतलब कॉमेडी होत बा भैया, ये कॉमेडी वीडियो हो, मनोरंजन विधा बना मनोरंजन के लिए, केवल मनोरंजन। मनोरंजन के लिए। खाली मनोरंजन। नमस्कार, फिर मिलब नेक्स्ट वीडियो में।